कि मनई के साथे, अपने मर्दे के साथे अपन जौन है कि रहते, वकत बितौते, नई नवेली दुलहिनी कइहाँ बहिने लगाई लिहा बहिन किचने मइहाँ। अरे त का करी बहिनी, न लगाई त फिर कहाँ अकेले मरी, हैं? अरे 15 दिन होई गई, हम कहेन अब बनवाई उनवाई दुलहिन से कुछ। आ का या, चाउर धोयन, दूध चढ़ायन, वही मा बटुई मइहाँ मीठा बनवा ले, खीर, पहली पहलवइया रसइया, आ थोड़ी सब्जी उब्जी काटी रही, अपन सब्जी रोटी बनी जाई। अरे दतुला बुआ फिर भी, हाँ, हम पंचन त बियाह वियाह भवा रहा त 2-3 महीना हमारी सासु काम नहीं कराइन है। बिस्तर में बैठ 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 के आराम से खायन। अब बनाए बनाए चाह, पकौड़ी, पियाजी, हमारी जेठानी दई जाती नहीं बिस्तर मइहाँ। अब बैठ के आराम से खाइत रहन। 3 महीना कऊ काम नहीं करवावा दतुला बुआ। हाँ, त वह त अपने अपने ससुरे के सबे तारीफ करी। का कऊ कौनो बुराई करी? कऊ हुआँ देखा गवा रहा कि तुम 3 महीना बैठी रहो? हमका का पता कि तुम झूठा है बोलते हो कि सही बोलते हो। अरे नाही दतुला बुआ, तुम विश्वास कहाँ मनिहो, चाहे हमारी जेठानी अइहैं काल्हि, तुम पूछ लिहो यह बात। चलो ठीक है, ध्यान रखबे, फिर पूछ लियाबे। और कहाँ ललिका बहिनी, खिचड़ी उचड़ी करे आई रहे का? हाँ, हमहू चली आन है खिचड़ी करे। हमारी सास कहिन जाओ खिचड़ी उचड़ी करी आ जाए, तो अपन जौन है कि आ जाए अपन महीना खाड़, जब रुके के मन हुए जब तक अपने मइके में रुक लिहो, फिर चली आयो। मगर रुकबे ना, काल्हि आ रही हमारी जेठानी, हमारी जिज्जी, अपन जाबे उनके साथे घरे। आ हुआँ जौन है कि आलू आलू लगवावे कहाँ, जिज्जी कहती रही चली आयो, तो हम कहें चलो। अच्छा, अच्छा, तब या कम है सब जनी कई, तुम देवरानी जेठानी कई जनी हो? अरे यार दतुला बुआ, हम तीन जनी हन, हम बीच की आहिन, आ हमसे छोटी एक जनी छोटका, आ हमारी जिज्जी एक जनी है बड़ी, तीन जनी है ना। आ दतुला बुआ, समरियस का कहाँ भेज दी है? दुलहिनिया अकेले ना घर में, समरियस तो दिखाती नहीं ना। अरे का करिहैं, अपन भेज दी ना दिल्ली, जाओ कमाओ जाए। हाँ, 15 दिन रह लिया दुलहिनी के साथ ही, अपन जाओ कमाओ वमाओ जाए, घर बैठे कहाँ बसर बहिनी। अरे जा भागव दतुला बुआ, अबहिन वही का 15 दिन बियाहे के नहीं भई, तुम भेज दिहो दिल्ली। यही भी त न करे के चाही तुमका। हाँ, नए जमानन के हिसाब से तुमहू को सोचे समझे के चाही कि अब एक एक बात तुमका बतावे के परी। जाओ दतुला बुआ जाओ, दुलहिनीवा बिचारी का सोचत होई कि देखो अबे 15 दिन बियाहे का नहीं भई, अब मनसवा का भेज दिहो दिल्ली, अब बिचारी वह अकेले रहत है। अरे अकेले काहे रहत, हम रहित यहो रहत साथे, दुनो अपन सास पतोहे बनाइत खाइत रहित। देख लियो दीदी, अब तुमहिन समझाओ, इनके यह हाल है, अब को कहा है? या तो फिर हमहू को लई जाती दिल्ली साथे, कुछ दिन में रखती अपन रहित, मगर देख ही लियो, अबहिन शादी बियाह अबहिन 15 दिन नहीं भई, अब भेज दीहिनी अम्मा दिल्ली। अरे यह हाल का, अने सबे अपन जौन है कि बियाह शादी करके कमात के हुआँ दुलहिनिन का लेहे बैठे रहत है। दीदी, हम तो कहित रहेन कि उनके साथे चली जाई, आ उन्हन का बहुत मन रहा कि हमरे साथे चलें दिल्ली। अबे नई नई शादी भई, उन्हन का बहुत मन रहा दीदी हो, मगर ई जान नहीं दीहिनी अम्मा, का करी? अरे जाओ दतुला बुआ, तुमका ये भी नहीं करे चाहत रही, देखो समरसवो चाहत रहा कि दुलहिनीवा का लइके जाई, आ इन्हों चाहती रही, सबे का चाहत नई नई शादी हुए साथे रही। आ तुम बताओ, अपने सुख सुविधा खातिर राख लियो, आ इनके पंचन के बारे में कुछ नहीं सोचे, तो गलत बात है। अरे हम कहेन ना समरेश से, महीना खाड़ रह लियो, पैसा वैसा भेजवायो, सैलरी मिल जाए तो, अब वही के बाद एक आधे महीना अपन कमाए उमाए के चले आयो, तो अपन थोड़े दिन ही हमरे साथे रह लिया है महीना खाड़, अब वही के बाद फिर लेके चले जायो। अच्छा चला, कौनो बात नहीं, समरेश के दुलहिन, टेंशन ना लियो। देखा हम कह दिया बे तुम्हारी सास से, और भेजिहैं जरूर, ठीक है ना? ठीक है दीदी, अब तुमहिन आई तो तुमहिन समझाए दिहो अम्मा कहिया, नहीं तो अम्मा कहो के समझे के माने के नहीं रही। दुलहिनीवा, कौनो गाना वाना आवत है, सुनाई देवे। आए नहीं पाएन तो इका मुँह देखाई करे आए नहीं पाएन, बियाहे में आए नहीं पाएन, अब फिर बाद में नहीं आए पाएन, गौनई भजनई तो खूबे भई सुनाइया, मगर काई करी, अपने ससुरन से नहीं छुट्टी मिलते। तीन तीन जनी देवरानी जेठानी बहिनी, हम चली जाबे तो वो पंचे चल देती, हिसका पटैती काम जनतुए है, तो आइन नहीं पाएन, का करी। सुनाई दे बच्ची। हाँ, बोलवावत रहा तुमका फोन करके कि भेज दियो ललिका कहिया, मगर तुम्हारी अम्मा कहिन कि उनके टाइम ही नहीं ना, का जानी कहिन प्याज लागत, आलू लागत खेतन में, और खेती बाड़ी है, उनका टाइम नहीं ना। हाँ दतुला बुआ, पचासन बीघा तो हमरे खेती है, का करी, छुट्टी नहीं मिलते, जना मंजूर परे रहत, हमहू पंचे परी रहित। पचासन बीघा खेती? अरे मोरी मैया, तनी झूठी बोलती। सुनाई दे दुलहिनीवा, समरेश के दुलहिनीवा, एक आधी गौनई सुनाइ दे, तोहिका नेग अचार दे दियाबे, फिर चली जाबे ससुरे। अपने 6 महीना का छुट्टी फिर कहाँ आवे का मिली। अच्छा ठीक है दीदी, सुनाइए दे। हो मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया। हो मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, साड़ी पहनूं तो घबरावे मोरा जिया, साड़ी पहनूं तो घबरावे मोरा जिया, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया। हो मुझे एक बार दिल्ली घुमा दो पिया, मुझे एक बार दिल्ली घुमा दो पिया, सब कुछ देखन का मचले है हमरा जिया, सब कुछ देखन का मचले है हमरा जिया। हो मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, मुझे साड़ी में मचले है हमरा जिया। हो मुझे एक बार पिक्चर दिखा दो पिया, मुझे एक बार पिक्चर दिखा दो पिया, पिक्चर देखन का मचले है मोरा जिया, पिक्चर देखन का मचले है मोरा जिया। हाँ, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया, मुझे कुर्ती प्लाजो मंगा दो पिया। साड़ी पहने मा मचले है मोरा जिया, साड़ी पहने मा मचला है मोरा जिया। अरे वाह दुलहिनी, गाना तो बहुत बढ़िया गाए समरेसवा के दुलहिन, बड़ी सहूरदार है। हाँ दीदी, जब हमार बियाह भवा रहा जौने दिन, तो वही दिन अपने सुहाग रात में यहाँ हमरिया जौन मनई है, मतलब जौन आपका समरियस है, वही जौन है कि कहिन गाना सुनाओ, तो दीदी फिर यह गाना सुनाई दीना। अच्छा, तो अपने बियाहे के पहली रात में यह गाना सुनायो के? अरे भक, ये सब न बता, सहूर नहीं जैसे यह के। त वही मा सहूर के कौन बात अम्मा, गौनइन तो आए सुनाइन कि अउ कुछ बताए दीना। अरे अउ का दतुला बुआ, समरेसवा के दुलहिन हमसे न बताई त कहिसे बताई? हाँ, बताई दीस त का, गौनई सुनाई समरेसवा कहिया खुश से कर दीस। ते दुलहिनी वा। हाँ दीदी, वही दिन बढ़िया बढ़िया मिठाई लाए रहा, फिर खायन न है, गौनई सुनाइन तो फिर भी हमका मिठाई खवाइन। अरे ये मोरी बच्ची वारी समरेसवा के दुलहिनी, तो बढ़िया कमाल कर दिए। अच्छा, गौनई सुनाए तो मिठाई खवाइन समरियस। चला, ये तो बहुत अच्छी बात है। हाँ दीदी, अउ बताइए। अरे नहीं, अउ कुछ ना बता बच्ची, बस इतना बहुत होइगा। हैं, जैसे सहूरे नहीं। अच्छा चलो, दतुला बुआ बना लिया अपनी बहुरिया से खीर वीर बनवाई दियो। अउ चलो हम चली थे, अम्मा हमार ढूंढत है, कहत है का जानी कहि के घरे पहुँची गई। मइके में तो यह राजिन रहा दतुला बुआ, चाहे जाइके घरन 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 घर माना दियो, अउ ससुरे में यहाँ कहा। अरे कहाँ जइहा दुलहिनिया, खीर वीर बनावे जाती, खाई लिहा तो जायो। हाँ दीदी, खीर बनावे जाई तो खाई लिहा तो जायो। या नाही समरेस के दुलहिन, तुम बनाओ अपनी सास का खवाओ, फिर कहीं आवा जाई तो फिर खावा आवा जाई। जाई देखी महतरिया हमार ढूंढत होई, धन धंधा बिचारी अकेले करे में लागी होई, 4 दिन का तो देखी होई के अपन सहयोग करा ली काम धंधा का। चला फिर जइहा तो फिर जाओ। अब भैया बहिनी हो रे, हमारे पास वीडियो में थोड़ी बहुत अगर आपका हंसी आई हुए तो एक लाइक जरूर करियो, प्यारा से कमेंट कर दियो और शेयर कर दियो वीडियो, ताकि और लोग मजा ले लिए। हाँ भैया बहिनी हो रे, कौन बताई अपने सुहाग रात के बात? देखो हम सब बताई दी ना कौन गौनई सुनाना है। आप लोग बताई दिहो जरूर कि हम कौन गौनई सुनाना है, सुनना है कमेंट करके। अब हमारी बड़कई जीजी होती तो बहुत हंसती ठट्ठा है मारी के।